अच्छा, ये बाबा, गौवा बहुत बड़ा है ना? ये गौवा इतना बड़ा है बच्चा। ये तोहरे घर हुआ है? हाँ। तनी खोल के देख ली। का देखबो? ठीक है, हाँ, ये का रखो बाबू। इन्हें लेके जाओ। इन्हें लेके जाओ साहब, पूछताछ करो, फिर ओकरे बाद में जौन होते तब इनके खिलाफ कानूनी कार्रवाई। ठीक है प्रधान जी, चलो, चलो। का बताई भैया, ये गांव के मुरहा लड़के बहुत परेशान कइ दिहिन। अरे अपना बताइ देहें, आओ काका, टोलवा में कूदि परे। अब हम पहुँचित है तो कहूँ कौनो देखात ही नहीं है। अब जुअर धरा है भैया इतना कि हम चली चोर जुआरी देखाई। अपना जइहें टांगे में टांग पसार सोई जइहें। हाँ, बताओ, ये ऐसा का हो लोटा बाबू, का अकेले गढ़े मथे डारत हो? जय राम बाबू। जय राम, का हाल है? ठीक है, आपन बताओ। बढ़िया, का बड़बड़ात हो, केका गरियावत? अरे भैया, जानो ना है। हाँ। अब बताओ, यह उमर और चोर रखावे के रहेगा? काहे ना है मर्दे, अबहीं हमरे कोई कमजोर हन हो, अबहीं हमरे जवान हन। अच्छा। तो? और ये जौन घर में सोवत है वह? उनके ससुरन के लड़क पिल्ली आदमी है, उनके कौन बात करत हो यार? वह कुल हमरे सबके निहाय ना रह पाई है बाबू, अब ये कुल मेहरारू गुदिया है। अच्छा। हाँ, मेहरारू अगर कह दी कि बहरे ना निकरे तो उनके चाहे पेशाब लाग रहा है, पैंटिंग कहीं मार रहे हैं, बहरे ना निकरी। हमहू गुदिया हन भैया, ऐसन बात नाई है। यार देखो, मूड ना खराब करो लोटा बाबू। उन्हन गुदिया होइ सकत हैं। हाँ। तो कहूँ ऐसे ही एक कहावत कहा गया है। का? कि मिर्चा केतनो झुराई जाए, कोई तिताब नाई जात। नाई जात है, नाई जात है। ई तो तू गल के वराए गयो बाबू। भैया। पूरे गांव में आज तक ना तोहरे इतना बड़ा छिनरा पैदा भय रहा और ना होई है। अरे तू भैया का कहो, का कहो? वह जवन तू करत हो बाबू। बड़ी कला है तभी गला है। वो हम जानित है बाबू। हाँ। अब वका सब छोड़ो, ई वैसे ही ना गली। अरे मर्दे, तू ई बतिया बताओ हमें। हाँ। कि का होई, इतना बवाल सब उठा है गांव भरे में, यहाँ तो का होए चाही? अब भैया, हमरे समझ में तो एक्के आवत है। का? पंचायत बटोरो। केत के पंचायत बटोरबो? बताओ। हाँ। हमरे दो जने मिलके हाँ। कई कोना सपार लेबे। अरे यार बाबू, दुई जने हमरे बहुत काफी हैं, हमरे टोले के जितना लड़के हैं सब पहलवान हैं, देहे मइहाँ जानत ना हो, एकदम पेला परा है। मार टुटुआत है। बाबू देखो, तुसे बात में कोई ना करी, बात ही है कि अब चुपाए मार के अबहीं अपने कहो है। का? कहो है कि मेहरारू के बड़ा गुटिया है। हाँ। तैके कहा तो हमरे गाँव के, वो हमरे टोला के लड़के पहलवान हैं। अरे यार। पहलवान नहीं, सुपारा है, पहलवान है, बतावत ही। यार तू छटकत काहे हो इतना बाबू? देखो कुल मिला के भैया गाँव गढ़िया अपन बचावे के है, ठीक है, और गाँव के मान सम्मान बचावे के है, तो पूरी रात जागे के परी बाबू। जागे के परी, ठीक। कबर में गोड़ लटकाया हो, कौने चीज के डर है आखिर? तुहूँ बैठो, हमहूँ बैठित है। दुई मेर बतवानो बाबू। अब जवन मेर बतवानेन बाबू, रात भर तमाकू रगड़ा जाई और खावा जाई, रात कट जाई। अच्छा। हाँ। तो हमारो कहावत सुन लेव। हाँ, बताओ। हम कहत हैं तो कह डारो एक बाजी, दुई चार मनई बटोरो, पंचायत होई जाए कुछ। कह लो, कह लो, कह लो, कौनो दिक्कत ये होई जाए कि भाई का, अरे हमरे दू जन का दोसर दिमाग। हाँ, हाँ। अब वनहन जब इहे तो कुछ आओ बतइहें, दिमाग फैली ना। हाँ, हाँ, सही बात। अरे डर दरोगा पुलिस तमाम थाना ना सरकार का करे बनाई से भैया। ठीक है, तोहरो कहब ठीक है बाबू, तो बटोर लियो है, पंचायत वंचायत बुलाए लियो, कह लिया जाए, देखा जाए। हाँ, तो बुलाओ, चला जाए। चलो। अरे, ई का, ई का? अरे, कमजोरी है, चक्कर आई ना भैया। चक्कर ना आई, गचर गचर हरदम जब तमाकू पियले रहबो मुँह में, तब का होए? अब बुढ़ौती में कम खाओ तमाकू माकू। ना, असल हमरे नमो के कुछ असर है भैया। हाँ, हाँ, नौवा का, तब्बे तो हाँ, नौवा लोटा पड़ा। हाँ, वो कहूँ कहूँ लोट ही जाई सर। लोटो ना, चलो। बस, बस, आराम से उठो, चलो। अरे हे बच्चा, हे बच्चा, कहाँ जात हो? अरे बाबा, हम जानी कि रास्ता हुए। अरे, घर बना है कि रास्ता देखात है? हे बाबा, ई कौन गाँव हुए? ई तो बच्चा जांगा जोत हुए। अच्छा। हाँ। ई रास्ता ई वरियन गा है? अरे, ई रास्ता कुलवरिया का है। जाए कहाँ है बच्चा? घरा वारा तो तोहार बहुत बड़ा बड़ा लागत है बाबा। हाँ, घरा तो बड़ा है बच्चा, लेकिन हे बाबा सुनो, अकेले हो तू? नाही, अकेले हन बच्चा। और लड़के उड़के नाही तोहरे? नाहीं है बच्चा, अकेले हन, वैसे जानत हो पुरनिया जुग में लड़के हुए ना हुए, का फर्क पड़े वाला। तब अकेले बनावत खात हो? हाँ, अकेले बनाई खाइत है। अब पहरा दीत है बच्चा, ई जान लो। पहरा? कौने चीज का है? तुम्हें नहीं पता है? का होई गे बाबा? अरे चोर चलत है बच्चा। अरे तुहू बाबा, कान कहाँ ऐसा चोर आवत है? अरे बहुत चोर आवत हैं, ट्रेन उड़ाए के चोर आवत हैं, ट्रेन। ट्रेन? का बताई? अच्छा, ये बाबा, गौवा बहुत बड़ा है ना? ये गौवा इतना बड़ा है बच्चा। ये तोहरे घर हुए? हाँ। तनी खोल के देख ली। का देखबो? अरे देख ली, तोहर घर नीक लागत। हाँ, देख लियो बच्चा, देखो मुड़वा पकड़ खींच ना लिए कौनो अंदर है। घरा वरा तो बहुत बड़ा। बड़ा है? हाँ, बहुत बड़ा है बाबा। बहुत बड़ा है ना? हाँ। अच्छा, अच्छा, कहाँ से आए हो बच्चा? हम नाहीं जानित बाबा। नहीं जानते? नाहीं जानित। जाए कहाँ है? इहो नाहीं पता है। अच्छा ठीक है बाबा, हम चलित हैं। चलो बच्चा, हमें तो शंका कुछ होइगा बच्चा, कुछ शंका जरूर है। बताओ, ट्रेन उड़ाए चोर चलत है। अब ये कहत ही ना जानित है कहाँ से आयन है, अब ना जानत ही कहाँ जाबे, तो एकर मतलब का है? बस कहो बाप बचा, नारायण। बिलार भड़भड़ावत ही, का हो बर्तनवा गिरावत। बहुत कचुआए ही हमरे घर मा बिलारो। हे बाबा। क्यों बच्चा? बाबा, हम 4 दिन से खाए नाई, भूख बहुत तेज लाग है, तो का खाए के दइ दियो कुछ। तू का बनाए के हम खवाई? अरे कुछ खवाओ ना बना के, तो सीधा पानी दइ दियो बाबा। बच्चा देखो, हमरे घर मा कुछ ना है, यह बिलार उलार रहत ही, एक आध ठो टांग लइ जाओ। टांग लइ जाई? हाँ। तो बिलार हम का करब? तब और सीधा पानी हमरे ना है बच्चा, कुछ ना है। हम ऐसे गाँव गढ़ी में हाटीदार पटीदार यहाँ खाए लेत। नहीं, अइसन ना कहो बाबा, बहुत तेज भूख लाग है, दइ दियो ये। तू कहाँ रहत ही बच्चा? अरे, ई कुल ना पूछो बाबा, हम नाहीं जानते कहाँ रहित है, भुलाए गए ही सब। सब भुलाए गए हो? हाँ, भूख बहुत तेज लाग है बाबा। तो हमहू भुलाए गए तोहरे भूख लाग। हे बाबा। पहले हमें बताओ, तू रहत कहाँ हो? ई कुल ना पूछो। काहे ना पूछी? ई घर बहुत बड़ा बनवाया है बाबा। काहे रहबे ही? लिख दी, तोहरे नाव लिख दी। अरे गुस्साओ ना बाबा, काहे गुस्सात हओ? तब तुका घरा देखे का जरूरत है? आखिर ई बताओ, तू हो के? इंसान हुई, तू नहीं देखत हओ? वो तो हमहू बिलगात है कि इंसान हो, और हम का कहते कि वहाँ दुर्गा जी हो। तो काहे गुस्सात हो बाबा? अच्छा, तोरे घर में कै मनई है? काहे? अरे पूछित है। लड़के बच्चे हमरे एक्कौ ना है, तोहार शादी ब्याह का जुगाड़ हियाँ ना होइ पाई। जाओ अंते कहूँ करे दूसरे से शादी ब्याह। खाए के ना देबो बाबा? ना देबे। तू कौने तरफ से लागत है कि तू मने भिखारी? घर में का झांकत हू? का झांकत हू घर? अरे देखत रहेन, बहुत नीक लागत है घरा तोहार। घर हमार नीक लागत है? हाँ। तू बनवाए रहा, तोहार बाप बनवाए गया? अब बाप वाप ले ना चढ़ो बाबा। काहे, कट्टा लाए हो, दाग देबो? ओहो, काहे इतना गुस्सात हो तू? हम जब तूका पूछित है कि कहाँ से आए हो, तू कहती हो हमें पता ही ना है। अच्छा बाबा, ये गाँव का नाव है? चाहे जौन नाव हो। अरे बताई दियो। झगरुकपुरवा नाव। अच्छा, गउँवा में बहुत बड़ा बड़ा घर बना बा ना? हाँ, काहे, तुसे का मतलब है? अच्छा, पुलिस उलिस है तोहरे गाँव में कि नाहीं? आखिर तुका इतना जायजा लिए जरूरत का है भाई, हम नाहीं जान पाइत। अरे बताई दियो, जानी बड़ा बड़ा घर बना उहे के नाते कहित है। हाँ, तो बड़ा बड़ा आदमी वो है हमरे गउँवा में। अच्छा। हाँ, जौन जौन है भी है ना कि एक हाथ मार दे तो उठबो ना। हे बाबा। का? खाए के दे दे कुछ, बहुत भूख लाग है। लियो हाथ चबाई लियो ना, हमार डंडा चबाई जाओ। तब ठीक है, अब चलित है। नाहीं, जात काहे, बैठो बच्चा, आओ। आई नौटंकी बतावे, पूछी त कहाँ रहती हो, का बतौते नाहीं, आई खाए मांगे यहाँ। बताओ, देखे में यहाँ हट्ठा कट्ठा देखाती हो वो, अबहीं जवान जोहर ही, अब आई यहाँ कहती खाना दे दो खाए। चली कुछ बाबूलाल भैया से बात व्यवहार बनाई, बताई कुछ समाचार। जय राम बाबू। जय राम भैया, जय राम। कहाँ रहे? अरे ना पूछो कहाँ रहन। हाँ। ऐसे घूमे तोहरे लगे चला आयन, कुछ बात रहा। रहे दे तो ना पूछब। नहीं, नहीं, अरे भैया सुनो। नहीं, ना पूछब यार। नहीं, नहीं, जरूरी है कुछ। अब अपने कहा तो ना पूछो। अरे तो हम ये थोड़े कहने मर्दवा के मुँह फेर ले उधरिया। अब कहो ना पूछो तो बाबू का करब तुका ताक के? तब अखिया में यहाँ पर्दा डाल लियो। बताओ, बताओ बाबू, बात बताओ। नीक काम कहो तब ना सुनबो भैया। ई कहत रहन। हाँ। ये हमरे घरा। हाँ। तो सयान बिटिया आई रही। यार देखो, हरदम छिनरई क बात हमसे ना करा करो यार। अब बुढ़ाई गयो, अब तो सुधर जाओ। तब नीक कहबे तो बुरा लागी ना। बुरा लागी। ई नीक कहा तो, ई नीक कहा तो छिनरई वाला बात अब करबो। पहले बात सुनो, ओमे छिनरई कहाँ आइगा? हाँ, तो अब बताओ, सही बात बताओ। ओमे हमें शंका है चोरी क, तू छिनरई में लइके चला गयो। चोरी कर? हाँ। कौन में रही हो बिटिया? अरे मोटी एक रही। हाँ। गोरी गोरी। हाँ। आए। हाँ। मुहारे बैठा रहन। अच्छा। हमसे पूछा थी बाबा, घर में घुसी जा रही हो, पूछे ना पछोरे। घर में घुसी जात रही? हाँ। लाल लाल ओढ़नी ओढ़नी लिया रही? हाँ। हाँ, सही कहो बाबू, हमरे घर अब आए रही हो। अरे तो सुनबो भैया। हाँ। हमसे कहे, बाबा तोरे कोई है ना? तब? अब बताओ, हम तो डर के मारे कहन कोई नहीं है। अरे ऐसे बताई देबो कोई ना है तो दिन दिहाड़े लूट ले जइहैं, कह दो हमरे घर में बहुत परिवार है। नहीं तो हम बतावा कि दिनों रात हाँ। लिहा डंडिहवा बाबा के बैठे रहित है। हाँ। गचा गच वही मुहारन पर पहरा चलत है। हाँ। हाँ। हमरे हियाँ आए रही हो, कहत रही कि खाना वाना में, अरे यार, तोहार बाबू आदत बड़ी बेकार लागत है, कहित है तमाकू ना खाओ, उठाओ, आओ यार, कहित है बुढ़ौती जो में है तमाकू ना खाओ, लेकिन गचर गचर हरदम खाए रहबो। अरे भैया हो। दिया ना थाम पावत। तोहार ना वैसे ना है, तोहार अम्मा पलवटा रखी ना, तू हरदम लोटिन जात हो जहाँ पहुँचत। और तनिक वत्ते हो। आओ, आओ। हम्मे का पता रहा कि लोलर निहायत ढमिल जाबो हो ना, और ये अलग बैठ जाए पिछड़ के। तो कहे के मतलब ई है भैया। हाँ। कि तोहरे हियाँ आए रहा? हमरे हियाँ आए रहे बाबू, बताई तो है, हमरे घर में झाँकत रही हो, पूछत रही कई परिवार हैं, घर वर सब बहुत बड़ा बड़ा देखात है गउँवन तोहरे। अब वो आए तो कहते गउँवा कितना बड़ा है? वह हम और पूछी। अच्छा। हाँ। तो ये में का करा जाए? का करा जाए, हम तो गउँवा के नउवे ना शुद्ध बताएन है बाबू, उल्टा सीधा तो बताए दे। हम तो शुद्ध नहीं बताएन, जांघा जो चापा। हाँ। हाँ तब? बहुत बढ़िया कियो। हाँ, तू का बतायो? झगरू पुरवा। अच्छा। उल्टा सीधा हमहू बताए दिए ना। अब एक काम करो, ऐसन काम ना चली। हाँ। चलो अभी बात प्रधान से कहा जाए बाबू, ना मामला सब उल्टा होइगा, कहूँ होइगा चोरी ना तो दिक्कत होइ जाई। प्रधान से कहो भैया, वो कुछ एप्लीकेशन वोशन मरवावें। एप्लीकेशन बाद में, पहले हमार पतोहिया हमें मरवाए डारी, कहूँ ओकर चोरा, ऊ रखा है जेवरा वोरवा घरा में या ना। हाँ। और यक्का उठो अगर गायब होइ गए बाबू तो हमार बुढ़ौती गर्द होइ जाई। तब तो कहा तो हम बताए हैं कोई है ही नहीं। अरे तो तू से थोड़ी हम कहते, तू तो जनते हो यार, वैसे बताए ना हमरे कोई ना है। तब बनावे खवावे वाला बताए देना, वो खाना मांग रही, कहाँ लाग दीत यार? पतोहिया मुंह ढाक के रख गई, कहूँ एक रोटी गायब हो मान में कि तुम मार दी, हमार सब दांत जौन बचा है सब अंदर चला जाई। ई बात है भैया। तो चलो प्रधान बाबू को लेके चलो। चलो धीरे से। चलो उठो। का बताई, हरदम तू लोटिन जात हो यार। खड़ा हो, चलो। बाहरी मारो भैया, 5 रुपया ही। ना भैया, 2.5 रुपया बोलो, मेरे पास 1 रुपया है। ना भैया, 5 रुपया हम लेब। तब आधा रुपया टॉफी खवाई दे। हाँ, हाँ, चलो ठीक है, मारो। ये मारी? हाँ, मारो। वाले भैया अंदर चला गयो ना, ये नहीं होता। ये भैया, 10 रुपया हमरे रहा। ये भैया, हमार रहा। ए लड़का, का खेलत हो? पैसा। ये मिला खेला जा रहा हमरे। हमहू खेलाई लियो। खेलो। पैसा ले आयो पहले। लाओ, लाओ। अरे तोहरे लोग के पास पैसा है नहीं? तो हाँ, अपन पैसा तू का देबे? नहीं देबो? काहे? नहीं। ना, हे, हिया अपन आवो। पैसा नहीं देबे। हिया आइबो। हाँ। ये गाँव में रहत हो तोरे दुई जने? हाँ। हाँ, यहीं रही। अच्छा, तोरे घरा के के है? हमरे घरा? हाँ। हमरे घरा बहुत जने। अरे खड़ा होई के बतावो। रुक जा, बनाए लिए खोई जाई। अरे खड़ा होबो। तो तोरे घर में के के रहत है? हमरे घर में यहाँ? हाँ। हमरे घर में यहाँ हम रहित है, हाँ। ई रहत है, हाँ। अम्मा रहत हिन, हाँ। पप्पा रहत हैं और के रही? बस? इतना मनई ही ना? तोर घरा कौन हुए? हमार घरा? हाँ। हमार घरा बहुत दूर है। बहुत दूर है? हाँ, भूल भुलैया में यहाँ गाँव। पैसवा लुकवावत ही, हटो तो। पैसवा लुकवाए डारत ही। और बताओ ये, तोरे बप्पा का करत हिन? हमार पप्पा? हाँ। हमार पप्पा सरकारी नौकरी पाए हैं। सरकारी नौकरी? तो पैसा वैसा कमात हिन? तब तो खेली थे हमरे। कितना कमात हुई हैं? कितना कमात हिन? 50,000 रुपया महीना। अच्छा, चलो आपन घरा बताई दियो ना। चलो। चलो। ये ना बताई रे घरा। कहूँ चोर वोर हुई तब? अरे, तुहे हम चोर देखाई था? जैसे हार जाओ जैसे तब ना, कितना लेके जाई चुराई के, चल। चलो भैया तब। प्रधान बाबू, जय राम। जय राम, जय राम काका, बैठो। भैया, जय सीताराम। जय राम काका, बैठो, बैठो। यहीं बैठो, यहीं बैठो बाबू, बगली बैठो। अच्छा प्रधान, बगलिया सोचो तो हम पुरनिया मनई हन। अरे ठीक है, कहूँ प्रधान हमरे से बड़का हो गए हो। नींद लागत है काका। हाँ, ऐसा काम काज ना होए बाबू ना, हमरे के तो बाबू अब का बताई, यस तस नींद लागत है भैया, लेकिन सोइत ना है, जबरदस्ती ना है सोइत है। ये का है? मने तुहका ना खबर है कुछ भैया, इतना चोर उधियान है, बताओ बाबू, इन्हें बताओ। हाँ, मने कौन खबर, गुड़ भंगा पिए नींद लागत है? हाँ। अब बात ऐसा है कि अब हमरे घरे सब चीज के सुविधा है। हाँ। गेट लगवाए हैं। हाँ, इलाका लुट जाए, मिट जाए, बर्बाद हो जाए, तुम्हें कवन टेंशन बाबू? अरे भाई, जब चार आदमी हमें बताइए तब तो हम जान पाई। अरे बाबू, चार आदमी का, पूरे इलाकवा में यहाँ यह फैला है कि चोर आए हैं, चोर आए हैं। अब तुम्हें बतावे परी, छोट भरे के लड़का हो, दूध पियत हो बाबू। अरे नाही, लेकिन अब हमारे बउजम चोरी ना हो तो हम कैसे जानी कि भाई चोर आए हैं? बाबूलाल लुट जाई, लुट जाई लोटा बाबू इनके जब घर द्वार, तब पता चली। पता चली बाबू। सुना जाए, बाबूलाल भैया नतिनिया बताइस। अच्छा। हाँ, कि प्रधान के छता पर ट्रेन उड़त है। ट्रेन उड़त है? हाँ बाबू, है ऐसे इतना बड़ा बड़ा मछलियाँ। ओ काका, ट्रेन ना, वो ड्रोन होत है, ड्रोन। अब चाहे जवन हुए, जवन बिहाव में बनावा जात है भाई, कैमरवा। तो वह छोड़ के तो चोरिया होत है बाबू, समझ वो तो जहाजिया उड़त है यार बिहावा में यहाँ। अब गाँव में यहाँ का अपने खुफिया एजेंसी कुछ लाग है हो? खुफिया एजेंसी कुछ नहीं लाग बाबू। हाँ। अपने गाँव में यहाँ आज के बात हुए। हाँ, ट्रेन श्रेन छोड़ो। हाँ। वजह छोकरी। का होई? नौजवान छोकरी। अरे तो हमरे घरा आए। हाँ। और धड़धड़ान घर में घुसी जाए। तब? तो हम रोकेन। हाँ। कहेन, "कहाँ रहत हो बच्चा?" तो कहे, "नाहीं जानी था।" अरे भाई, अब मुसाफिर रही, वही रास्ता में। अरे, उ नहीं साथे ना आए भवा बाबू। हाँ, देव। हाँ। हमरे घरे आया, जानत हो? हाँ, हाँ। खटिया बैठा रहे, आए, ऐसा ऐसा झांकत थी घर में। हम कहन, "का हो?" कहे कि बाबा, बहुत दिन हो गवा, कुछ खाए ना है, 4-5 दिन कुछ खाए दे दो। तो बाबू, हम पूछी कि कहाँ रहती, तो कहा थी, "हम ना जानी।" अब ओकरे बाद खोद खोद पूछती, "तोहरे घर में कई मनई है, तोहरे घर में कवन कवन सर सामान है, हाँ। या का तोहरे गाँव में के बड़ा आदमी है, के अमीर है, गाँव का नाव है, कैसी कैसी रास्ता गवा है", सब पूछत रही बाबू। तो हमें लागत है, अरे लोटा बाबू। अरे भैया, लोटे का आदत ही है। साइड बैठो, साइड बैठो बाबू, हर जगह ना लोटो, बुरा ना मानो पर। काका, चाय वाय पियाई? रहा है। अरे, चाय पानी का पिएबो भैया है? अरे, जौन मुसीबत आए है मोड़े पर, का सोचो। का होई प्रधान जी? अब कि घरा लूट जाए चाहत हो तो लूटिन जाए। अरे भाई, घरा काहे लूट जाए हो? एफआईआर करे दी थे, दू ठो पुलिस लगवाए दी थे, अपन पहरा दे हैं। हाँ बाबू, ते बा हमरे सुकून से सोई, लेकिन हे बाबू, हाँ। ऐसे सुनो, पुलिस ऐसा लगवाओ कि जौन जागे भैया, ना बहुत तो ऐसा होत है कि जात है बगौवा के बहरवा कोई घर वर पावत है, बढ़िया बरंडा में बिछुआ उछुआ के आराम से सोए जात। ओहो, भरोसा ही ना है, कानूनों के ऊपर भरोसा ना है, तब बताओ का करी तोहरे सबका? बहुत भरोसा है भैया, पुलिस तो ऐसा ऐसा पर आए, मने हम सबका ना कहे, बहुत जने हैं जो सोए जाते हैं, और ना तो ऐसा ऐसा पर आए बाबू, पूरी रतिया ढोर, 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 आपन गाँव समझ के ऐसे लगा रहत हैं। हाँ। तन मन धन से। अरे तो अच्छा, सुनो, सुनो। हाँ। जौने बिटिया के नौवा तोरे सब लियत हो, हाँ। तो का पता लगाओ कि मने ठीक ही कि कहूँ गलत ही कि चोरे हुए। अरे बाबू, वो गलत नाही, वो एकदम साक्षात चोर हुए। हाँ। हाँ, हमें पूरा लागत है, ऐसा शक हमें होत है। तब होत है तो का पता लगाओ। अच्छा, ये बताओ प्रधान जी, जैसे अब हम तोहरे घरे आए तो हमें तुमसे मतलब है ना, बातचीत करे। अब तोहरे घर में ऐसे ऐसे झांकब तो के मतलब का है बाबू, ना हम तोका चीन्ही ना जानी। ओकरे बाद तुमसे पूछी खोद खोद के, कै आदमी रहा तो कैसी कैसी रास्ता गवा है, कैसी तोहरे घर में आगे दरवाजा लाग है, पीछे लाग है, बगली क्या क्या हाँ, घर है। कितना बड़ा गाँव है, कैसी से निकल जा बाहरे। तब तो एकदम 100% आशा है कि चोर है। हाँ, तब? तब बाबू, अब वही लिए तो तोहरे लगे हमरे आए ना, अपने गाँव भर में आप हल्ला कइ दी। तो ये हम खबर दिहा दीथे थाना पे यहाँ। हाँ। और तोहरे लोग का ताड़ो कि होए के, एकदम पक्का पता लगाओ ना, बस उन्हें पकड़वाई दिया जाए। हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है बाबू। ठीक, ठीक, हम पता निकाल तो हम फोन करे दीथे थाना पे। हाँ। बिल्कुल कह दो बाबू। गाँव नाव पूछत ही, गाँव नाव सही नाहीं बतावा गा। हो, ठेला बाबू के नतिया के यहाँ हो, वसे पूछत रही कि तोहरे घर मा कई मनई है। ठीक है, कुल खेलत रहे, उन्हें कुल का डरवाए थी सो। फोनवे नहीं पकड़त है, अब हम करे दीथे। हाँ, ई भुलायो ना भैया। अरे भुलाए वाली कौन बात है भाई? जो भुलाए गयो तो ई जान लो कि बहुत बड़ी संकट गाँव पा है। भूलब भूलब ना है, अब जाओ, तोहरे सब परेशान ना हो, अब हम फोन लगाए के और साहेब के हम बुलवाए दीथे। चलो बाबू, चलो। चला जाए भैया। हाँ, चलो। तब तक तोहरे लोग रात बिरात जागा करो भाई, निधरक ना रहो एकदम। अरे जगते तो हम भैया, हम बुढ़ौती गर्द के हाथ दीत है हो। मौके पे यहाँ जहाँ काम लागे। कुछ ही दिन मा अगर ऐसे रह गए तो आँख खोलावे लायक होइ जाई भैया, आप सुन लियो। अरे खोलावे लायक जौन खाना ना हजम होता, ऊपर जाए हो जाए व्यवस्था जौन अलग से। चलो खाना खाई लियो। अच्छा चलो काका, चलो अब हम बताए दीथे, परेशान ना हो, एकदम निधरक रहो। चलो लोटा बाबू, चलो, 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 चलो भैया। लागत प्रधान जी के घर आई है हुए। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, बैठो, बैठो साहब। का बात है, काहे बुलाए हैं? बुलाए नहीं है रहा कि हमरे मौजवा में है एक ठो लड़की आई ही। हाँ, हाँ। तो सब पूछत है वसे कि मने कहाँ रहत ही, का करे आई हुए, खाली घूमत ही और बतावत ही कि हम जनते ना हैं कहाँ आए ना का करे आए तो हैं। कहाँ ही? अभी मौजवा में है कहूँ घूमत हुई तो का पता लगाए के साहेब, अब पूछताछ करो कि काहे के यहाँ आई ही, चोर चोहारी के ज्यादा ध्यान है ना। चोर तो ऐसा ही तो ध्यान है। तो होइ सकत है कि चोरे हुए भाई, नाहीं बतावत ही मौजा वालन के यहाँ। हाँ, हाँ। तो का आप पता लगाए के मिल के वसे अब पूछो और ना बताए तो थाना पे यहाँ ले जाए के स्वागत करो। हाँ, तो स्वागत तो होई ना जब पकड़ जाई तब। तो ठीक है साहब, बस यही करते हम बुलाए ना। हाँ, ठीक है। मौजा में यहाँ आप देख लो, कहूँ ना कहूँ मिल जाई आपके यहाँ। ठीक है, हम ढूंढी थे, मिल जाई तो पता लगा लो। पकड़ लेके जाओ और का। जय राम। जय राम, जय राम। पेटी वेटी तोड़ के और कुल निकाल लिहन। अब मजे मजे निकल ली, नाहीं तो केहू देख होख ली। अरे बाबूलाल भैया, आओ। चोरवा पकड़ ले जा। अरे पकड़ ले जा भैया, पकड़ ले जा। रुक जा बाबू, रुक जा। बहुत खड़ा हो, हो लोटा। अरे, अरे बाबा, कुछो ना, हमरे भूख लाग रहा, खाना खाए चले आ रहे हैं। तोहार दादा बनाए के घर में रख गया रहा। अब पकड़ ले जा भैया, छोड़े के नाहीं है। के रख के गए रहा, तू बनाए के रख गए रहा कि तोहार दादा? अरे बाबा, भूख लाग रहा, तू से मांगत रहनु, इतना खनवा ना दिए रहे हो। भैया, अरे, हो देखो बेगवा, बेगवा। अरे वो बेगवा हमारा हुआ है। होइगा। बेगवा तोहार हो, मार सोटे सोटा लेटाए दे जुरता है। हम बेगवा खरीदे ना बाबा, हमारा हुआ बेगवा। नहीं, देखे दो बच्चा, एमे का है? अरे, हम कपड़ा पड़ा धरे है। हाँ, तो छोड़, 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 बेग छोड़ ना, पे मारे ना, बब्बा, ये डंडवा मुँह में पे डाल दे, बब्बा। अरे, हम आपन कपड़ा पड़ा रखे बाबा। ना, ना, छोड़, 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 जल्दी छोड़, छोड़। अब बैठी, बैठ, बैठ। बैठाओ, बैठाओ। बैठ, बैठ। अरे, तो हम जाए दो बाबा। जाए ना दे, बैठो। ऐसे आसानी से ना भाग के जाए पे बच्चा। अरे लोटा बाबू, तू हरदम काहे लौट जात हो यार? हे बाबा, आओ देख लो का हुआ। ओ हमरे घर में और चाहे पहाड़ फाट पड़े, टूट पड़े, लेकिन हम ना ताकब। कमजोरी है, जाने रहो। अरे, एका पहले पकड़ो। अरे बाबा, हम जाए दियो। नाहीं बच्चा, होई नाहीं सकत। तो का करबो? का करबे? हाँ। अब बलाई प्रधान का, अब पुलिस का, अब पुलिस का, और थाना भी अब। अगर आओ, अगर आओ बाबू, ऐसे अगर आओ, हाँ, अब पकड़े रहो। हे बाबा, सुनो, सुनो, बताई। बाबा ज्ञान ना बताओ ना, मार के सोटा जुड़ता है। तू कहाँ रहती पहले का बताओ? अब सही सही बताई दो। अब वहीं तक तो तू बता, हम नहीं पता बाबा, हम कहाँ रहे। फिर वही बतावत नहीं हो। नहीं पता है? हाँ। अरे यार, उठाओ तेल। हाँ। ठीक है, माचिस लाओ। हाँ, फूंक दी। तेलवा ले। अरे बाबा, लड़की के ऊपर अन्याय ना करो रे, कानून से बड़ा ना है। अरे कानून का इतना डराती हो, जो बच्चा तो घर में चोरी करे ना होती हो। हम तोरे घर में का चोराई लिहन है? ये बेगवा तोहार दादा लाए रहा खरीद के। ये बेगवा हम खरीद के लायन है। तब खोलो तो बाबू। अरे अम्मे हमार कपड़ा है। काहे यार बाबू हरदम लौट जात हो यार, काहे जो ना खोलो? अरे नौवा हमार, मैं जानता हूँ। तू ऐसे बैठो यार चुप, पहले एक काम करो, प्रधान बाबू के यहाँ गोहराओ। मोबाइलिया लगाए। कि वही है, बहराई लाई। कौनो लड़कन से गाँव बहरे देखो हुआ तो लगवाओ फोन और जल्दी लेके आओ बुलाए का। अब बैगवा धई दियो बाबा, धई दियो बैगवा। बैगवा अगवा लेके जाए दियो। आवत है प्रधान, अब आवत है साहब, तब पता चली तोका बच्चा। अरे बाबा, छोड़ दियो, हमें जाए दियो, हमें देर होत है। बाबा कभी कमजोर ना समझे बच्चा। आई हूँ। आओ, पकड़ लेगा ना। अरे लोटा बाबू, तू काहे हरदम लोट जात हो यार? उठो, उठो, उठो। उनके कोनो बीमारी है का? हाँ, उनके बीमारी से तोका मतलब ना। देखो प्रधान जी, खड़ी हो। खड़ी हो, खड़ी हो। देखो, चल, देखो का है? अरे बाबू, सही दिया। अरे, भागे ना दिए बेटा। चल। अरे साहब, कोनो बात नहीं करब, झूठे पकड़े हिन हम्मे। अरे चलो थाना में, चाहे जौन सफाई देखो, जौन दे, चलो, चलो, ले जाओ साहब, ले जाओ। थाना में सफाई दिहो, ठीक है? हम जब कुछ लिहे नहीं तो काहे? अब भाई बैगवा में नहीं, जौन सब लिहे वो कहाँ गए बैग? बैग है, साहब, हम देता है। ले जाओ। अब कौन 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 है? साहब, बैग हम खरीद लिए रहे तो वो इनके ले ली है। ये बैग हमरे हुआ है। जय जय कहो, चलो भागो। बैगवा हमरे घर को साहब। हाँ, हाँ, चाहे जिसका हो, थाने में आके सफाई दीजिए, चलो। अरे साहब, हमारे घर देखो, ये का हमें दियो, ठीक है? हाँ, ये का रखो बाबू। इन्हें लेके जाओ। इन्हें लेके जाओ साहब, पूछताछ करो, फिर ओकरे बाद में जौन होते तब इनके खिलाफ कानूनी कार्रवाई। हाँ, ठीक है प्रधान जी, चलो, चलो भागो, चलो। चलो, जाओ, वहाँ थाने में मजा करो, चलो, चलो। जाओ। जाओ, बहुत मजा लो। थाने में चोरी करें। अब आप वहाँ चोरी करें, हाँ। वहाँ प्रधान जी कृपा निधान।